मामला बहुत आगे बढ़ गया है ढेर। अरे जेकइ बढ़ा है, तेकइ यार, इनका थोड़ी बढ़ा। अच्छा, ये बतावा। मान ले हमका छोड़ चली गई, तो का करबे, अपन मेहरारू हमका दे देबे? सब ही हड़ बहड़ कइ देइहैं। अबे सोच समझ ले, अगर हम पढ़ लिख के कुछ बन जाब ना, तो आपका घर सुधर जाए। घर सुधर जाए, तू तो न सुधरबू। हम का भई, हम तो सुधरे नहीं अही। ना, हमका पढ़ा लिखा के अधिकारी ना बनावे का, समझू कि नाही? तो हुआँ अधिकारी बन के का थी मौज मारा, हियाँ हम दू गदेला एक घरे अटका पड़ा रही, बतावत या तू। दू ठी गदेला, तब तो हमरे ऊपर विश्वास ना है बा। हाँ, बतावत या, जब इसका भूत सवार होत ना, दू गदेला के महतारू एकदम कुंवारी लागत ही राजा। पागल हा तू और कुछ ना है। अरे जितना तोहार बाप दहेज दे, उतने पगला मिली है तोहका। काहे दिमाग को ढेर के खराब करे है हमार? हम दिमाग खराब ना के ही, चला घरे, तोहका लाके दे देब छेड़ी, भैंसिया, ये चूल्हा सूल्हा सैतू, अपन ये घरे के सब काम करू, हम पढ़ाऊ ना, हमका ये दुनिया का अथी बात ना सुनाई के है, समझू ना? चला हम इहो सब ना करब, तुहिन करबा, डेरा जिन। चला ना करबू तो कंगड़ब तोहका धई के हम। ई कलयुग लाग है, समझू ना? बहुत जुग जमाना खराब चलता है, के ऊपर विश्वास करे लायक ना रह गया है बात ख्याल। हमरे ऊपर विश्वास कर सकत है लेकिन। अरे ले, तोहरे ऊपर एक बात बताई। का? ई जवन चश्मी लगाया है ना, एका फोड़ डावन है, हम ट्रैक्टर बोला के चढ़वा देबी, चूर होई कहर के। अब तोहका हमरे चश्मो से जलन है का? ई चश्मा जे लगाए रहत, पक्का जान ला ओकर नजर खराब रहत। हम भी अच्छा, हमार नजर खराब यह है? हाँ, ये चश्मा से एका हटाए दे, अब नजर सही है। ये चश्मा लगाए तो हमका बहुत बेकार लागत है। तोहका सब चीज से एलर्जी हो, चला अब। हमका एलर्जी है, ये है, चश्मा लगाए इसे लागत बहुत घमंडी। चला, चला। घिउरा दिया। चला, चला, अब ढेर के दिमाग जिन खराब करा, पहुँचत, पहुँचत। हाँ, घरे पहुँची है, चला। घूंघट काढ़ लो लेकिन। माए, ए माई, पता ना कतो गई का। अरे, बैठा। हाँ, थका। एक काम करा। का? ले ला, चूल्हा उल्हा सैंत ला, ठीक है? अबे खाना बनाई छोड़ दे, चूल्हा ना सैंते है। अबे ले पकड़ा यार, बहुत चंट आता है लौंडे। का भैया? कुछ करते हैं का नहीं? आ यार, बहुत अनुवादी है, पता ना कैसे तू संभारत है। का करबे, गदेले हैं भैया, अब हम आइए, जा खेला कूदा जा। के का बोलावत रहा तू? अम्मा के हमरे के देखात नहीं, नहीं। वो मामा खिया गए। मामा खिया गए का करे? पता ना है। ओ कहो। हाँ? भौजी त गए रही प्रयागराज तैयारी करे, कैसे अचानक लिया के चला आया? भैया, हम हाथ जोड़ते हैं, तैयारी इनके हम ना करा पाऊ भाई, जानता है। का है भाई, का बात भाई? अरे यार, न्यूज़ पेपर में, न्यूज़ में इतना यार खबर चलता है, तोका कुछ पता नहीं ना? ना है तो का बा? अरे यार, एक आदमी कैसो कई खर्चा बर्चा इकट्ठे के अपने पत्नी, मतलब मेहरारू के पढ़ाई लिखाई। हाँ। एसडीएम बन गई। अच्छे। बतावा, वही के छोड़ देती हैं, दूसरे के साथ घर बसावे जाती हैं। इतना भैया जुग जमाना खराब चलता है भाई, हम तो कहे हिम्मत हार गया, हम ना पढ़ाई पाऊ, जानता है। चलता ही फिर, हाँ? चला फिर चलता है। ले सैंत ले चूल्हा उल्हा, समझू नहीं? चला ठीक है, चलते ही सैंत लेत रही। और जाई हम कुछ खरीदे जाई, तो है आगे हम कुछ चाल दे दी, आगे का करे के का ना, भैंस गोबर है कि ओकर काढ़ ओढ़ लू, ठीक है? गोबरो काढ़े के परे पढ़ाई छोड़ के? अब घरे रहबू सब काम करे के, एकदम घरेलू, एकदम उथम राजा ला भुलाई गया का हम का करत रहे हैं। हमार सपना रहन मारा व्यर्थ कई दे पढ़ाई छोड़ाई के। चला तोहार सपना रहा का आवत ही, तोहार सपना हकीकत हो गया, हम तो ही तेल ले बेचत रह जाई। चला ठीक है, ना पढ़ब बस। ठीक है, हाँ। ले ले अपन घरे काम देखा, हम जाते हैं, आवत है कुछ लेके आए। चला ठीक है। का करती है बहरे निकला तो? सुनत ही है? का भा? आज हम एक चीज सोचे है। का? सोचे तुहूँ पढ़ लिख ले, कुछ बन जाए। का? अरे तोहार एडमिशन करा दी, पढ़ लिख ले, तुहूँ कुछ बन जाए। हम पढ़ब ओढ़ब ना, आवत जात एको अच्छा ना चली हूँ, एडमिशन कराए ली। अरे पढ़ लिख लेबू, हम कहती एसडीएम बन जाबू, त का भा है? नाहीं, हम एसडीएम ओसडीएम ना बनब। हियाँ रहबू बरे मथुआ चूरे बरे तू। काहे? जब कहा त पढ़ लिख ले नाही। का चाहत बाटा तू? हम कहा थे तुहूँ एडमिशन करा दी प्रयागराज में, जा बढ़िया तैयारी करे, एसडीएम बन जा। नाही, हमका एसडीएम ना बने, तो समझ में ना आवत बा। ना बनबू? नाही। अच्छा, तो ना पढ़ब, लेकिन एक वादा करा फिर। का बतावा? कबो हमसे झगड़ा ना करबू। हाँ, ना करब। अब मुड़वारी जोड़ डंडा तलवार लेके पहुँचो, तू पहुँचबो न करबू। का दिमाग खराब बा का? वादा करा, नहीं तो एडमिशन कराई देब हम। वादा बा, ना पढ़ब बस। ना पढ़ब ना है। हाँ। मुड़वारी डंडा और तलवार लेके ना पहुँचबू। तू सुधर जाबे कि नाहीं? हम सुधरा ही। तो हमहू ना लइके सोउब। हाँ, बस ठीक है, जौन कहब उहे करबू। ठीक बा। हाँ, नहीं तो एडमिशन कराए देब, बताए देत ही। तू बार बार एडमिशन के नाम ना लेकर, बता देत ही। का बाटे? अच्छा ना, कुछ ना कहब, चला। फिर लड़त ही है, चला। चला। अरे चली चला ना, तो वहीं फिर रेघे रेघे चलत है सब जनी। चला, अब तोका हमरे घरे रहे के पड़े सब जनी के। हाँ, प्या प्या जिन करा, प्या प्या करे हमार। चला। कहो, कहाँ बकरी ले जाता है? ए, खरीद के लावत है 2,500-2,500 हजार के। अरे, तू तो बकरी जियावत ना रहा कबहूँ। अरे, अब जियावे के पड़ी, जरूरी समझत ही ना अब। का बिना मेहरारू तो एसडीएम की पढ़ाई पढ़ती है? हाँ, पढ़त रही भैया, अब जानता है, थोड़ा ला घरे बुला लीन। काहे बिना? जुग जमाना बहुत खराब चलता है भैया, ई बिना जानता है, घरे बुला लीन। अरे, तब तो लंबी लंबी फेंकत रहे, हमारे मेहरारू एसडीएम बने ही है, वो है। हाँ, फेंकत रहे है, स्टाम्प पे लिखवाई लेब, तब जाके पढ़ाऊ, अबे नाहीं। चिल्लाऊ जिन ज्यादा, प्या प्या करे है। ओस डर लागत क्या, का पढ़ावन? डर लगबे करे भाई। तो ई बकरिया के चराए, तू चरावे कि मेहरारुआ? चल दे जिया, वो नहीं चराई हैं। तो पढ़ाइया कब करे उ? पढ़ाइया देखा जाए कब करिहैं, कौनो जरूरी ना, ना। एम अपन छेड़ी बच्चा करे ही बेचिया खची सब। चला। तो बहुत लंबी लंबी फेंकत रहे। आवा। आइए भैया छेड़ी। का कर दिया? का बा? ए रहा अपने। एका कहाँ से लेके चला आवत हा तू? एका 2,500-2,500 हजार खरीदे है, एका सुबह शाम चराऊ। ई वाला है तीन बच्चा करते, उ वाला दुई बच्चा करे। खसी या पगला ना का तू? खसी? हाँ। ए बुढ़िया हमका चूतिया बना दिस का? कहीं का बोकरी दे दे, कहाँ खसी हमका दे दिस? तुहूँ वहाँ एकदम जब सहूर ना तो का खरीदे चला गा हा तू? चला जौन आई है, आई है, एका खवावा पियावा ही है, समझू ना, सुबह शाम चराए जाए कल, लइया हम बांध। एका न चरा पाउब, तू लइ जा चरावे में बांध देत ही बस। बान्हा सुबह शाम चराए जाऊ, यही सब आपन पास का खर्चा चले घरे, समझू ना, अब दू चार ठे अउबे लउबे। हमार कीन ई सब ना होए, समझक ना लाला, पढ़ाई छोड़ा के हमका बकरी चराउबे, चला हाँ बतावे। ऐ ले बकरी चराऊ, जाना का होती तू, तोहा कुछ होइ जाए। होइ जाबे करे, आओ। अबे तू चार ठे अउर लेके आऊ, लेके बान्हा। चल रे खूंटा पे, चल। आओ। अरे खूंटा पे जा, सजनी कान क्या बहुत सनाऊ। ए खटिया न तोड़, नहीं मारब एक पड़ाका साले कूदत आहत है। ए, अब ये करे के बाकी नहीं है हमरे जिंदगी में, गोबरे काढ़े के बा। ये करे के बा, अब और कुछ ना। भौजी, गोबर काढ़त है पढ़ाई छोड़ के। देखत तो वहाँ बोलाए लेहन, छोड़ा देन हमार पढ़ाई लिखाई, ये गोबरे कढ़ौबे करी है अब। बतावा, एक हमार मेहरारू, हमके एडमिशन करा दी, जाए बढ़िया पढ़ा लिखा एसडीएम बन जाए, जाती नहीं। काहे का उनसे छुटकारा पावे चाहता है का? हाँ, परेशान कर देते एकदम, का करी? अच्छा उपाय सोचे, अब पढ़ा के एसडीएम बनाए के उन छुटकारा पाई जाबे। जाती ना बा, कहे से हम पढ़ब ना, जौन कहे बाकी ओका करब। तो ठीक तो बा, अब या तो पढ़बे करिहें तो तोहार कहा करिहें। अब देखा जैसे तुहिन गोबर काढ़त ये है। का भाई बोली बोलत हा? बोली ना बोलत ही भौजी। अब इहे करे के पड़ता है, का करी, देखत तो छोड़ाई देन पढ़ाई लिखाई। कहाँ गएन भाई करा? पता ना कान का लावे हुए गा हाँ। अच्छे। इहे तनिक माँ गोबरा उठाई दे। अरे इतना उठाए ना पाऊबू। नाही, हमसे ना उठे, उठाए दे तनिके। तू हुआं रह के प्रयागराज में सुकुवार होइ गए है। तब है गोबर काढ़े के पड़ता है। A few moments later. Hello. Hello. हाँ भैया। हाँ दीदी, का हाल चाल ये है? ठीक है भैया, अपन बतावा। सब एकदम बढ़िया है। ई बतावा, पढ़ाई की तैयारी कैसे चलती है? का तैयारी चलती है, घरे आई गोबर तो काढ़त ही। का बात करती है दीदी? अरे उहे जौन एक जनी बन गई एसडीएम, जौन अपने मनसेधुआ के तलाक दइ दिही ना। हाँ, हाँ। उही वजह से तोहरे जीजा उकर गएन, डेराइ गया, हमका लिया के चला आएन घरे, पढ़ाई वढ़ाई माँ छोड़ाए देहेन। जीजा दिमाग ना। माई हरे का करती हैं? माई हरे धान उहे लगावे गए हैं। हाँ। अब आदमी रहे ना, अकेले लगावत ही है। तो आवा, हमका लियाई चला, लगवाई देई ना। अब आई लियाई चले भाई, जीजा कुछ कहइँ ना? कुछ न कहिहैं, आवा लियाई चला, हम चली आउब। गोबरे काढ़त है, इही का हुआँ धनवत लगाइन सकी थे। चला ठीक है, फिर आवत है। ठीक है, जल्दी आवा। अरे जीजा, कहो जीजा, पता नहीं कहाँ चला गया है सब। दीदी! आ गया भैया? हाँ, कैसे पहुँच गया ही, बारिश होए लाग गया है। हाँ, बारिश तो होए लाग। चला, गाड़िया खड़ी कर दा, चला कोई आवा। ई बतावा दीदी, बोकड़ी ओकड़ी कब से जिया लिहू? तोहरे जीजा ओनही आजे लाइके बांध देन हमरे जुक्काल और एक थी। मतलब पढ़ाई छोड़ाई के इहे बोकड़ी चरवइहैं? हाँ, कहत हैं इहे चरावा खवावा, इही में पैसा निकरे अब। उनका दिमाग खराब होइ गया है बस। ले भैया, बैठा जाई, पानी उनी पिए के ले आई। ठीक है दीदी, जा। हाँ। और जीजा कहाँ, तनी बोलाए द, मिल लेई। रुका, सोवत ना, जाई बोलाई देई। जगावा उनका। जय राम जीजा। जय राम। कैस बहुत सोवत होवत है? अरे यार, जानते यार, बारिश होती है, नींद बहुत चपकउआ आवत है यार। ले भैया, पनिया पिया, हम और कुछ व्यवस्था कइ लेई। नहीं, नहीं, ठीक है, पकौड़ी बनाइ लिहू। ठीक है। कैसे चले? वो आए ही असल में नहीं, दीदी के लिया गया जीजा। सारे ने के जब लिया गया, बियाह का करे करे आप फिर? अरे यार जीजा, एकदम से लिया गया ना आए ही। तो का करे आए बताओ? धान लागत है, माई अकेले बाटी। हाँ। अब लिया गया, अब लगवा देइहैं। और जौन इनके तैयारियाँ चलती है। कवन तैयारी चलती है बताओ ता? पढ़ाई छोड़ा दे या पलरी बकरी जियाए दे बाटे। अया लेड़ी लेड़ी हगत नहीं है। अरे यार, छेड़ी लेड़ी नहीं हगत का बूंदी हगे? हाँ? तू यार बहुत बकता ही ना करा, जानता जीजा कि ना? अरे वो छेड़ी जियाई, हम अपना बिना जियाए ही। अपना बिना नहीं जियाया, फोन में सब बताए दे हैं यहाँ। बताए का दे, यहाँ छेड़िया जियाए यार, चार छेड़ी बेचे तो 3 महीने के फीस जमा होइ जाए। हाँ। फिर चार छेड़ी बेचे, फिर 3 महीने के फीस जमा करे, होइ गया 6 महीना। हाँ, तो ओकरे बाद तो हाँ, जौन आज छेड़िए खतम होइ गई हैं। जौन दूरी बोकड़िए हैं, जौन चार चार ठी बच्चवा करत है। तू यार, हमका लागत कारखाना खोल ले है का? अरे तो का जानता है, बतावा ता, छेड़ी बेचब, छेड़ी पैदा होए, छेड़ी बेचब, ऐसे काम चले। लेकिन ई काम सही नाई बा जीजा। कौन कहे काम ना सही है बे? बकरी ओकरी देखे भाई गुस्सा लागत है। यहाँ देखा वहीं खुरखुराए रहा थी। अरे तो यार का भाई बतावत है, तो ऐसे न करता है छेड़ी। अब मनई जौन गोबरवा का अथी उपरिये पाथ खनवा बनावत है। अरे उ जान ले झुराई गए, शुद्ध होइ जात। बिस्कुटवा महू दे यार, तू खाए पाए एकदम खाए है। हमहिन बिना मिला रहन है। मैं खा। लियाए जाई। कहाँ गयो, हियाँ आवत? अरे तनी जल्दी जल्दी चली आओ, पैरे में मेहंदी लगा है का तोहरे? का धुआं का बे? तोरे बक्ता हिया पा। का बाटे? का इनका सब बता दे बाटू। जौन करे बाटे उहे बताए, और का बताई, पढ़ाई लिखाई छोड़वाए है हमार। अच्छा करे ना करे भैया, बहुत मामले बहुत आगे बढ़ गया ढेर। अरे जेकई बढ़ा है तेकई यार, इनका थोड़ी बढ़ा। अच्छा ये बतावा, मान ले हमका छोड़ चली गई, तो का करबे, अपन मेहरारू हमका दे देबे? हाँ, तू बकता ही ना करा करा जीजा, बताए देत ही। अब लाग मरचा का हुआ झुरान एकदम। चाहे पढ़ावा लिखावा, चाहे ना पढ़ावे लिखावे, तोहरे घरे नौकरी वाली होइहैं कि हमरे घरे? चला दीदी, तैयार हुआ, चली। हम तैयार है, चला ऐसे चलबे। बिस्कुटवा खतम कइ दी। खाई ले। घरा कमो के करे सब? जब तक ना हो तू करबा, जैसे इतना दिन करा वैसे दो चार दिन और करा। करे यार, तुहिन काम धाम का बैठे रहत है। जा। जा तू। चलता जीजा, जय राम। सब ही यहाँ बाहर कइ देइहैं। कहाँ गऊ? हियाँ आवा तो। का करती है? का भा? तू अबे सुधरू ना का? केथा का? का बाटे अबे कहिए धरे है? अरे हटाए लेत ही। एका हटावा तुरंत, धरे है अबे। रहा था आज के दिन और। आज के दिन काहे? असल में रात के हम चौकित ना, ई सब रात के चौकित ना है, हम डराइत ना है। अरे छोटवार कुल धरे है, मुंगरी मुंगरी धरा जात का तो। तनिक रहे तो माला डरा बुरा तो का ठिलहाऊ देब ओकरे ऊपर। हाँ, रात में सपना देखत हूँ, जड़ देत हूँ हमहिन के। चल, ले जाते हटाए देत ही। ले जा।